बिहान मेहरारू के लियाई जाए वाला है घूमे मुंबई। साड़ी ओड़ी खरीद लेहे, पहिले मलकिन के चली देखाई, उन्हें पसंद बा कि ना। हमरे ओन ना सबेरे से गए हैं बाजार करे, हमरे खातिर साड़ी लेवे। नद्दी गाड़ू अभी आएन ना, लगत कौनो ना भट्ठा वाला मिल गल है, और अब बैठ के चढ़ावे लगेन। आवे, उन्हें बताई थे। मैडम जी। आ गया? हाँ, आ गए। कहीं चढ़ा के लटक गया वह रे। पगलान है का, ते हरदम उल्टा पुल्टा सोचत रहत है, हमरे ना टेंशन बा का? घूमे चलत है त चढ़ाइब। अच्छा। हाँ, तो तोहार साड़ी लेके आइ गए। महंगा है ना सड़िया? एकदम महंगा है। हाँ, तो जानत ना है, बम्बई पहली बार जाती घूमे, तो महंगा वहंगा पहन के अरे, तो तू पहली बार चलत हऊ, तो का हम ना पहली बार चलत है क्या? हाँ, ये हो। हाँ? हमके ना एकदम फेमस फेमस जगह में घुमैहा, जहाँ जहाँ कोई ना गए हो, वहाँ वहाँ हमें लियाई चलिहा। तोहैं हम फेमस जगह कहते हऊ ना, अपने मनौ से 10-15 जगह फेमस घुमाई देब। आ सुना एक और बात। हाँ। अपने जेबा में 1-1.5 लाख रुपया पहिले रख लिहा। अच्छा। हाँ, आ सुनत है? हाँ। हम जवन चीज खाए पियब ना, हाँ, खाए पिए में कौनो चीज का रोक टोक मत करिए, जान ला। अरे भाई, तू अरे तो डिमांड है हाई फाई, काऊ खाबू, ईटा पाथर खाबू, गाना गुरिये खाबू, जवन तोहार रोक टोक करे लागो। हमार सहेली गए रहिन बम्बई, हाँ। उन्हीं बतावा तनी, पता नहीं काऊ काऊ होला फेमस फेमस चीज खाए वाला। हाँ, तो जवन जवन फेमस चीज हम तोहे कुल खियाई, पहले तू अपन साड़ी देखा। हाँ, 5000 का हो खाली साड़ी तोहार, और जवन सामान घटे तो रास्ता में ले ले। सही में 5000 के हव ना? हाँ। चला सैंपल का से, बाकी सैंपलो आजकल महंगा मिलत है, बढ़िया बा। चला ठीक हो, ई पसंद आई जाए, नहीं तो कहे उ लहंगवा देवावे के लहंगवा ही देवाई देब तो। अरे हम यहीं के लहंगा ना लेब, जाना कि नहीं? हाँ। हमें बम्बई लेवे के बा लहंगा। बम्बई के देखी तो लड़किन यूट्यूबवा पे आवत हिन खूब, और थुआ पे इंस्टाग्रामवा पे खूब लहरत लहरत लहंगा पहिन के, वैसन तो हमें जवन लहरे के मन का है, तोहूँ लहर लहू, और समुद्रो के लहरियों में तोहें लहराई देब। हाँ, हमें जरूर, वहाँ तो जरूर लिया चलिए, काहे से वो हमार मन का एकदम पसंदी चीज है। हाँ, जुहू बीच। हाँ, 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 वही। हाँ। जाइब ओ जगह जरूर, पहले तो वहीं जाओ। चला ठीक हो, वहीं चलू बस। हाँ, रख दो। तोहार तो मुँह ऐसन बाए हऊ ना, जैसे अब हाँ चार पाँच ठे छेना लियाई ना, ना देई तो एक्के दाम चला जाए। लियैला एको ना, कह देला चार पाँच ठे। ऐसे तोहार बोली रहे। अच्छा सुना एक और बात। हाँ। ये तो लड़ झगड़ लेत है यार। हाँ। और बम्बई उम्बई में मत झगड़िया, लड़िया। नहीं कहा सब कही कि गाँव तू ऐसा सिखावत है जैसे हम नीन के लड़किया है, डोले वाला है। नहीं, हमार सखी कहत रहनी भाई जौन ये तू बोल तो डोल लेत हऊ ना, ओतरे बोलू डोलू मत। वहाँ फेमस ने खूब चश्मा उश्मा लगाए के चलू, तब जनिहे मने हाथ। हाँ, हाँ, लगे, हाँ, गुड्डू के मेहरारू हऊ ना। हाँ। आई हो सुन ला, हम साड़िए वही पहिनब। साड़ी पहिनबे? तब तो जनाबे न करबे ताई। सही कहत है, हाँ। वहाँ जीन्स उन्स पहिनत हाँ, वही के लाइन पाया। जा अच्छा एक धई दे, हाँ। और सवेरे ट्रेन हो, चले के हो। हाँ, बनाए उनाए ली कुछ। हाँ, कुल बना ले, जा। गाड़ी उड़ी में खाए बदे। जा धई ले, हम तनिके जाई ने, हाँ। उनका टैक्सिया कह देई, ताकि हाँ। सवेरे में ले चले छोड़ दे। हाँ, कुल बोरिया उरिया भरे है सर सामान। सर सामान तैयारी करा, हम जाई उनके करे आई। जा, जा कह। ठीक। हाँ। इतना निक के साड़ी ले आई ना घूमे खातिर, चला बिहान बम्बई यूं उड़ जाओ। नदी के गाड़ू, नदी के गाड़ू माई के अपने मुंबई लियाए के जात हैं। साड़ी लियान 5000 के, इतनी स्मार्ट बाटिन है। हमरे बारे में ना सोचत नदिया गाड़ा, उही मेहरी के बारे में, उही मेहरी के बारे में। केतना मेहरी के तोप देई, कहत लाख 2 लाख मुंबई में खर्च करब। जवन जवन चीज फेमस होए, चल तोके ऊ चीज खियाई, वही वही दरे प तोके देखाई। अरे वाह, इतना मम्मी के त कतौ नावै जस ना आइबे, मम्मी कुछ खाए नहाए, मम्मी कतौ जाए आए। बाहर दिमाग, जा बेटवा, तू हम एके बिना ना हम कौनो दिमाग लगाई, ऐसन गेम खेलब कि दुनों में एक तरी होई जाए, तबै हमरे जीव में तसल्ली मिले। चला। धनिया छीट दे हम, अब गोड़ू ना आए, अब गोड़ के पैतरा थई। अब भौजाई कब से कहे पानी लियावे के, अब तक लेके आई ना, पता न का करत बाटे। दिमाग एकदम खराब। का माई? त खेती में खट खट मरत है, आ वो बाटेन हा घूमत हन, 5000 गन मलहन में साड़ी लेके आवत हन बाजारे से। त का अब माई लेके आयन भैया आयन, जौन भौजी साड़ी न रहा होए, फाट उट के रहा होए, लिया दन त का अब है? ऐसे खेती में तू खटा, ओ स्टैंडर्ड बन के भौजी के लेके आवे, कहत हन जात है मुंबई लेके टहरावे भौजी के। मुंबई लेके जात है? हाँ। त का भा लेके जात है त लेके जाए दे, कौन दिक्कत हो? अरे नदी के गाड़ू हो, तू ऐसे काम धंधा खेती गृहस्थी बिहान हो गोहूँ कटिया आवत बा, उ लेके मुंबई निकर जाए, उन्हन स्टैंडर्ड भा हन, हाँ? तू पगलई बन रहबा ही खेती गृहस्थी में। अरे माई, मुंबई ना जाए, उसे कहा चुप रहो। बतियावत रहा, हम सुन के आवत हई, कहत बाटे, "चला उहाँ जहाँ फेमस स्थान हमें ले चला घुमावा, फेमस फेमस सामान हमें खियावा, जवन केहू न देखे होई, न खाए होई।" का रे माई, सही बात कहत है तैं? सही कहत है बेटवा, कौनो जुगाड़ लगउता। माई कहत है, 2 लाख रुपया हमें लेके चाहे, चला टहरावा, घुमावा, खियावा। अरे माई, 2 लाख रुपया के बात हौ। कहत है, पैसा कुल दबाई दबाई धरे, वही मेहरी के पीछे कुल खर्चा करे। माई, त टेंशन जिन ले, उ 2 लाख रुपया मुंबई जाए न पाए, हम कौनो जुगाड़ लगावत है, 2 लाख रुपया ही घरे रह जाए। चुप मार, कहत है ना, ऐसन गेम खेल के सारा पैसा खींच ले, जइया उनकर ना मुंबई जाए के डेट पीछे होइ जाए, ना जाबे न करे। घबरो जिन माई, त हम जुगाड़ सेट कर दे है। अब वो लोग जइहीं ना, अब घरे रही। चल। सही कहत है। अबे। हमरे जीव में तबे तसल्ली होए, उन्हें नगिनियों के ना हम घूमे ना दे चाहत। हाँ, ठीक माई, चल। हाँ। हाँ भैया, अरे वो सबेरवा अपन तनिके टेम्पुआ लेके चला है। हाँ, काल निकले वाला है मुंबई, टिकट उकट फाइनल होइ गई बा। नंबरवा तोहार मोबाइलवा में रहा, नहीं तो हम हे भैया। का? कुछ काम बा तोसे। अरे रोजे ही काम रहत, बोल कौन काम हो? ठीक हो भैया, ठीक हो। अगुआ कहत रहेन, बिहान ना परमे बरच्छा हो। रमेश? हाँ। केकर बरच्छा रे? हमार, और केकर? तोर बरच्छा? हाँ। अरे हमरे लगे ना फोन करेन। उहे बताएन हमसे, कहेन भैया से बताई दे, और 1.5 लाख रुपया के जरूरत हो, सर सामान कुल लागे, खियावे पियावे के बाटे, और बरच्छा करब बहुत जरूरी बाटे, ना से कैसे टाइम से आज बियाह होए। बरछवा के डेटा 4 दिन पीछे कइ दे, बियाह तोर तो होबे ही करे। नहीं भैया, ई नहीं, गड़बड़ा जाई कुल काम ना। जौने पर बिहान ना परवा बरच्छा होए के चाहे। मतलब तहूँ बियाह भी एकदम जरूरी है समझत हाँ भैया, 1.5 लाख रुपया हमें दे, हम जल्दी सर सामान कुल व्यवस्था करी। सुन, एक बात तोके कहा था, भौजइया तोरे ले जात है बिहान मुंबई घुमावे, ठीक हो? हाँ। कुछ बजट बा कम। हाँ। हाँ, हम मुंबई से आई जाई, बरच्छा के डेट थोड़ा पीछे कइ दे, ओकरे बाद जवन हो फाइनल होइ जाई। अच्छा ही बतावा, तोहार लोग मुंबई जाब जरूरी बा कि हमार शादी बियाह बरच्छा जरूरी बा? अरे पगलात है का? 2024 ना तोर 2000 ना, ना, ई ना हो सकत, ई गलत काम ना। चुप मार, हम जौन कहा जो के करा, 1.5 लाख रुपया दे बस। 1.5 लाख चाहे? हाँ। कुल 1.5 लाख हमरे पास बटबे। हाँ, तब मुंबई जाब अपन कैंसिल करा, हमार बरच्छा सा हो जाए, शादी बियाह हो जाए, ओकरे बाद जात जाए। मेहरारू को हर प्रेशर, भाईन के हर प्रेशर। बड़ा दिन से ओके वादा करे है। अरे वादा वादा कुछ ना भैया, हम हाथ जोड़ते ऐसा काम जिन करा, इज्जत वाली बात हो। अगुआ जौन कहा था इज्जत वाली बात हो, बेइज्जती जिन करावा। कहिए डेटा दे हैं? बिहान ना परवा। चल ठीक, हम तुम्हें पैसे दे देते हैं 1.5 लाख ना। हाँ ठीक बा, मोबाइल मेरे फोन पे कुल ट्रांसफर मार दे। चल ठीक। ठीक बा। चल ठीक, हम मार देते हैं। ठीक बा, चला हमारा। बतावा, उन्हें नदी के गाड़ू कहे, उन्होंने जुगाड़ बनवत हन बम्बई जाए बिना। ये पता न कहाँ घूमे टहरे गए। हे माई। का? जे जौन 1.5 लाख रुपयो के बतिये बताए रही ने, हाँ, हाँ। एक्कौ रुपया हम मुंबई ना जाए देत हई। अच्छा। कुल पैसा खींच के अपने खाता में ट्रांसफर करवाए ले। अब बताई कैसे जाना थी? हाँ। हम कह दे भैया बिहाने ना हमार परवा बरच्छा हो, अगुआ फोन कर रहन। हाँ, हाँ। और जल्दी एक लगन में शादी धरावे के बाटे और पैसा के बहुत सख्त जरूरत बाटे। तुरंत भैया मानत ना रहन, जबरदस्ती करत रहन, ओकर बाद तुरंत हम कहे ना, पैसे जौन हमारे खाता में भेजा। चल, बहुत ऐसे काम ना चले। बहुत अच्छा। तब भेज देहन तुरंत। माई को मनाऊ बढ़ा टहरा टहरा, अब मुंबई घूमत घूमत खात खात। अब मुंबई सुंबई ना जाए पाई, चल। चल अब। अब 1.5 लाख तोरे में ट्रांसफर कर दी। अब भाई। चला हो भाई, एक बरच्छा होइ जाए, बियाह पर जाए, ओकरे बादे निकरब मुंबई घूमे, कौनो दिक्कत ना बा। को हे, टैक्सिया बुक करे गए रहला हा, बुक भइल टैक्सिया? टैक्सी खाली ना बा। एक्के जगह, दूसरे जगह ना गया हा? दूसरी जगह? अरे मतलब कोई का औरो दूसरे के देखे होता, ओकर ना खाली रहे तो कोई औरो के तो खाली मिला। अरे तो गाँव देश के करब की जाए के जौनपुर से ले आइब? अब हम कुल तैयारी कर ले, कुल भर भूर ले है, और तू टैक्सिया ना कैला, कैसे जाए कुल समनिया, कैसे चलन जाई? प्लान रद्द कर दे। का? प्लान कैंसिल कर दे, का मुंह टेढ़ टाढ़ करत नहीं, नहीं, हम प्लान कैंसिल ना करब, हमें जाए के बा बस। ई काहे टैक्सी बदे प्लान कैंसिल हो जा, दूसर टैक्सी कर ला ना। बाजारी में मिली मार टैक्सी खड़ी रहला, जा कौनो के लेके आवा। अब इन्हें का बताई कि पैसा कुल भयवा खाता में ट्रांसफर मरवाए दे। उ का हो ना? हाँ। पैसवा जवन हो निकरत ना अब खतवा से। पैसवा ना निकरत? हाँ, आधार कार्ड जवन हो वेरिफिकेशन मांगत है, केवाईसी फिर होए तब निकरे, ठीक हो? चला अबे यही लागे कराई ले, यही लागे निकल जाई, चला। तू बड़ी सोच में डूबल, बतिया कहाँ पर, ई बतावा, जाए के हा कि ना? ना जाए के, प्लान कैंसिल कर दे, काहे ते पगलात है? आधार कार्ड के मारे प्लान कैंसिल हो जा? हाँ, कह दे। नहीं, हमें जाए के बस, कुछ ना जाने। इतना दिन के बाद हम सपना देखे रहली है, हम कहे हमार आदमी अब पूरा करी, अब ई कैंसिल कर देही। नदी गाड़ू, जब ले ना टैक्सी ना बुक करबा, ना लिया चलबा, जान लिहा हमसे बुरा कोई होई ना, हमें जाए के बा। जाए के बा, जाए के बा। सेनहुर टुकली लगाए लिहिन त जान ल होई गइन रेडी। बाजार करे बदे, शॉपिंग करे बदे रेडी हइन। अरे तो यहाँ सेनहुर टुकली लगाओ तो बम्बई ना लगाई ना, तनी मनी बस बात मत बनावा, हमें चले के बा, बस कुछ न जानी। लिया के चला हमें। अच्छा, एक बात कही, मनबे? का? 15 दिन बाद कही देई, टिकटो है तनिके फेर के। नहीं, नहीं, ई कुल ना चली। 15 दिन ना, हमें यही लागे और आजे के डेट पे जाए के बा, बस। आजे के डेट में जाए के बा तोहईं? और का, हमें आजे जाए के बा। चल अच्छा, तै जो, हम जुगाड़ लगावत है ना। जुगाड़ ना, तोहर मुँह हम नोच नहीं, जान लिहा। अरे जुगाड़ के मतलब केवाईसी करावे के। नहीं, तू हमें पागल बनात हुआ का? जैसे में हम पागल है, अब तक ले पैसा रहल, अब केवाईसी करावे के होई गेल? ई कुल पहले ना कोई करा लेवे के रहल हो। ले त उहे सड़िए जाइत फेर देइत। अरे हमरी माई, हमारी जिंदगी भर लुगरी 200-200 को लिपेटे है, एक 5000 को लुग्गा का लिया देला, और ओके, जे तो फेरे, हम उहे पहिन के साड़ी जाब बम्बई, और आजे जाब, और ना लिया गेला नदी गाड़ू, हमसे बुरा कोई होबो ना करे, समझ ले? क्यों रे? वहाँ नोच नहीं खाई। जल्दी करा टैक्सी बुक, आवत ही हम लेके सामान। भाई, मेहरारू तो ऐसन हमार गरमाए गए न, बिने मुंबई जाए हमार पिंड छोड़े ओड़े न। का करी ना? हाँ, एक आइडिया बा, मांग लेई वही से पैसा। दे भाई, अच्छे समय में हमरे काम आवत है, खराब समय में। हेलो। हाँ भैया, बोला। चंदन। हाँ। अरे भैया, चीन्हत है कि ना? अरे यार, तोहे न चीन्हत तब के के चीन्हत? अरे, हम पोखरवा पर के सुरेश बोलत हई। हाँ, बोला भाई सुरेश। हाँ, तब उहे कहत रहे न, हमें 20,000 रुपये चाहत रहा, बड़ा अर्जेंट रहा। हाँ। हाँ भैया, दे देता तनिके, हमार फसान कुछ आइक बा भैया। चला, ले ले आवा। चला भैया, इहे हम सोचहु तो रहे कि तू नहीं करबा ना, ठीक हो? अरे राजू, तू लोग इतना बड़ मनई आदमी, तोहन लोग भी नहीं कर देब, तब केहू के ना देब। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, ठीक हो। दे भाई, कैसो दे, हम पहुँचत हई तोरे घरे ना। पहुँचा, पहुँचा। ठीक, ठीक। चला भाई जना, सुन त लेहन, चली पैसा लेके आई जाई, निकल जाई। चली बासन ओसन माज लेही, ओकरे बाद कचालू बनावे के मन कहत बा, बनाए के खाई लेही। निकले के बा बम्बई, वहू का जुगाड़ करे के बा। मलकिन। हाँ हो, आ गिला? हाँ, आई गए। अच्छा। हाँ, कहत रहे केवाईसी होई गई ना? होई गल, पैसा निकल गल? हाँ, हाँ। हम कहे है, एक बारी कोशिश करा, तुरंत काम होए। हाँ, तो लास्ट बैंकियो रहा। अच्छा। हाँ, वो लास्ट ही चलत रही, जानत हूँ ना, 2-2:30 बजे लास्ट हो जात है। हाँ, पैसा मिल गल है ना? हाँ, पैसा ले जाके धइले, और बिहान निकरे के बा। ठीक बा, माज लेही, दू ठो बर्तनवा माज लेही। कुछ बनाई लेही, रास्ता में खाए बदे। रास्ता में कुछ बनाए ल खाए बदे, सबेरे निकरे के बा। और एक चीज हो, हल्ला गुल्ला ज्यादा जिन मचाऊ, पड़ोसन से मचाई है नहीं और नहीं, सबके कहीं नहीं, बवंडर जिन बनावा। नहीं, हाँ। कोई से ना कहब, का करे कहब राजू। हाँ। अबे बीच में टोक टाक दे, पता नहीं पहुँचब कि ना पहुँचब बम्बई। हाँ, हाउ जौन ऊ बा, मिर्खी बा। एकदम ना उसे कहब। ओसे कहू जिन, अगर जहाँ लात धई देत न, वो धरती गड़ जात है। हाँ, सही बात हुआ। ऊ तो हमन पर और नजर गड़ाई दे हमने के ऊपर तो जान लगे पार हो जाब। तो अब कहीं जहाज वहाज उलट गइल तो हमन पलट जाए के। वही नहीं हो ना पता बा, ट्रेन से चले के बा। अरे हाँ हो, ट्रेन से चले के हो। चली माज लेही जल्दी जल्दी, पहले ले जाई पैसवा रखी आई, नहीं तो कौनो झटक लिहे सो। रख के आई पैसा तो बर्तन माजी। चली धर दी पैसवा। अरे अम्मा के बता दी, अम्मा थोड़ी ना पड़ोसन हैं कि ऐसन तैसन सोची हैं। अम्मा जानत रही तो ठीक है ना, अम्मा के आशीर्वाद से अगर जाल जाई बम्बई तो निके निके पहुँच जाल जाई। अम्मा के बता दी, अम्मा बढ़िया से रख दी हमार पैसा, हम कहाँ काम धंधा करे में भुलाई जाब। चाल खेल के तो ओकर 1.5 लाख रुपये लेवाए लेहे बेटवा से। बिहान अगर कुछ पूछे, "का रे माई बरछवा भत काउ बताई?" चला, गेम खेल जाब, कह देबै कि अगुआ नहिक्यार देहेस। हे अम्मा, हे। का दुलहिन, का? हे अम्मा। हाँ। बिहान हमके जाए के बा बम्बई। तोहे बताइ देत हई, ये पैसा बा, 2 लाख रुपया हौ। और तनके के संभार के रख दा अम्मा, बिहान हमन के बम्बई जाए के, तोहरे बेटउआ हम। अहे अम्मा, तोहे जवन चीज चाही बताइ दा, लेहे आइब। हमें कुछ न चाहे दुलहिन, धरे हऊ पैसा एमा। जानत हो, खूब निक निक चूड़ी कंगन मिलत ह, और तो ना सैंडल जूती मिलत है। अच्छा। हाँ, पुरनियन वाला भी मिलत है। लेहे आइब तोहरे बदे। और कुछ खाऊ के मन कहे अम्मा ना, एक बेरी कह दा, बम्बई वाली खाए वाली चीज बहुत बढ़िया बढ़िया मिलेला। हम का करे कह देई, हमें ना खाए के चाहे। हे अम्मा, ला हमर पैसवा रख दा, हम जब तनिकी काम कइ देही, काहे से हमरे रूमवा में दरवाजा लगल ही नाई बा। अच्छा। अब कुकुरा बिलार घिर्रावत लेके चल जा बैग समझ के, तो हमर पैसवा उड़ जाई, जानते अच्छा, हैं। चलो ठीक है। हाँ। जा, हाँ, जा, हम अम्मा। जात है धइ दे। हाँ अम्मा, धइ दा। अब हमार अम्मा धइ दी है अच्छे से। अब बिहाने हम और हमरे ओन निकल लेवे के सुबेरवई अच्छे से। अम्मा हो तो ऐसन हो अच्छी। देखी, 2 लाख रुपया एमन कहाँ से आइ गए? 1.5 लाख रुपया रहा, बेटवा अपने में ट्रांसफर कराए लेहे रहा। माई कहत है एमन 2 लाख रुपया, देख लेई पहले। 1 लाख रुपया कुछ नाई भी तो है, ये बीसे हजार रुपया। माई हमरी जन पढ़े लिखे बटबई नाई किहिन कुछ, जान पइबई नाई करतीन। हमें पहाड़ा पढ़ावत हईन, कहत हईन 2 लाख रुपया बा, 20,000 रुपया लेके आइन है, हमही के पहाड़ा पढ़ावत हईन। चलत हई देखी, लेकिन ई बीसौ हजार रुपया कहाँ से आए? ई नदी के गाड़ा हमन से झूठ बोलत है, धरे रहा, उहे निकाल के लेके आए, राय बात बनाई के जात बा। लेकिन ई बीसौ हजार रुपया रहे, तबा इन्हन टहरई चला जइहीं मुंबई। इन्हन में कवन अइसन झगड़ा लगाई कि इन्हन के टहरई न जाए। हमरे दिमाग लगावे के परे, दुनों में बिगाड़ जब तक न कराई दे, तबई इन्हन मानिहीं, जब बिगाड़ होइ जाए, तबई मानिहीं मुंबई जाए से। चली, आज हमार लास्ट दिन है, बिहान त जहाई के बा। आज के दिन पकौड़ी उकौड़ी बना के खा लेही, अपने अम्मो के खियाई देही। तनी नरम नरम पलकी के पकौड़ी होत है। करे हे दुल्हनिया। का अम्मा? का करत हई? हे अम्मा, कल बिहान हमने के जहाई के बा, त आज तनी पलकी के पकौड़ी बनाए दे, तनकी खाए ला तोहू नरम। चल दुल्हनिया, ठीक है, भले बनाए ले, खाए ले, ठीक है। हाँ। लेकिन एक ही बात पूछी, बतइबे? का अम्मा, पूछा। केऊ दिन से हमें कुछ अरमर मिलत रही है, लेकिन हम ना जान पावत, निष्कर्ष ना हम जान पावत रहे हैं। अच्छा, केकर, कैसन? अरे, हमरे बेटउआ रानी, अच्छा, जब से बियाह, हाँ, जब से बियाह शादी ना किहे रहे हैं, हाँ। तब से हम बेटवा के देख रेख करत रहे, बेटवा हमरे बस में रहा। हाँ, ई तो है अम्मा। अब हम जान लेहे कि बियाह शादी कइ दे, मेहरारू आइ गे बा, अब का करे मनमानी बेटवा होए। काव करत है अम्मा? काव मनमानी करत है? अरे रानी, पता न कवन ही परोरवा खेतवा में कौने से बतियावत हैं, दिन रात बतियावत रहेन हैं। हम तो कहे पतोहिया से बताई, अपने कब्जा मुट्ठी में ले रानी। हे अम्मा, आजकल यार दोस्त है ना, समय टाइम ना देखते हैं, जब तब रेल देते हैं फोन, ई ना जनिया के काम धंधा, कौन दोस्त वोस्त उनकर होई है। हे सुन। का? हरदम रूबी रूबी करत बाटे, ये दोस्त हन। रूबी रूबी कहि के, हाँ, हाँ जानू, हाँ जान, हाँ, अरे हमरी माई ऐसन ऐसन बात कहत रहा, हमरा ही बेटवा हव, हम तो सुने दाँते अंगुरी दबाए कहे। हे अम्मा, ई त हमरे बड़की माई के लड़की का नाम है रूबी, बाकी ओकरे दू ठे लड़का हैं, ऐसन वो ना हो सकल। चुप मार, तोर पेट के पानी ना हिलत बा, तै खुदे धोखा खाई जाबी तब तोके पता चले। अरे दुल्हनिया, हम गड़बड़ थोड़ो अपने लड़किया के कहत हई। तोर उहै बहिनिया हौ, रातौ दिना ओके ना काम धंधा रहत का, हरदम फोन टनकाए रहत है। हे अम्मा, ऐसे मत कहा जाना, हमर बहिनियो ठीक बा, हमरे एनहू ठीक है। आजकल ना जाना तू मोबाइल में सब पबजी खेलेला, मार मार, धर धर, जियो यार, जियो यार, यह कुल कहे न लड़कन, उहे कहत होई, वो सुने होबू तू। हे बहिनी, तू आपन देख ताक ले, आजमाई ले, हमार बात चाहे झूठ होय चाहे फूर, हम तो अपने लड़किया के कुछ झूठ ना समझत हई। ए अम्मा, सही में रूबी रूबी कहत रहे? हाँ, सही में कहत रहेन है, लेकिन तोहई यह भी न कहत हई, जिंदगी के सवाल है बहिनी, आपन समझत बूझत रहा। हमरा ही लड़किया हउए, हम काहे कही गलत हउ। हे अम्मा, हमहू के तनकी तनकी शंका लागत है, काहे से हमरे जौन बहिनिया है ना, थोड़ा सा उम्मे के बा आए, बाकी का करी, हमरे ई नदी गाड़ू के बताई जरूर। अगर ई बतियावत होई ना, त इनका करेजा फार नाई और पीठ फार के इनके भूसा भर देब, हुमच देब, छोड़ब ना, जान ला। तू मतारी होके कहत हऊ, कौनो मतारी अपने बेटवन के ऐसे ना कहती, पर तू कहत हऊ, त हम काहे न मानब? का हम ओके गलत थोड़ो कहत हई रानी, तो हम समझे बूझे के कहत हई, तोरे जिंदगी के बात हम बताई देत हई, तनकी आपन समझ बूझ के चला। यह भी ना कहत है, हम अपने बेटउआ गलत थोड़ा कहत है कुछ। सही अम्मा, तू अपने बेटउआ गलत ना कहत हो ना, पर हम समझ गए कि तोहार बेटउआ कितना गलत बा। नदी गाड़ू के छोड़ब ना, हुमच के मारब, उनका पजड़ी टूट जाई। नदी गाड़ू को ना पीठ फार ना आई। ई बतावा, हमें धोखा देता, हाँ? माई से त आग लगाए देहे है, माई त आग बबूला भई हैं। ओनहू चली अपने बेटउआ नदी के गाड़ी से लगाई, जब दुनों में विस्फोट होए तब हमरे मजा आई जाए, तब ना जइहीं टहरई। टहरई काव जइहीं, दुनो मिला में त बोल चाल रहबे न करे, टहरिहीं काव। दुनो मिला त आग होइ जइहीं, झगड़ा करिहीं, विस्फोट करिहीं, तब कहाँ दिल में खुशी मिले। आज भैया हमरो लास्ट डेट हौ घरे के। आज के बाद बिहान रहब मुंबई में, कहे कुछ करवाए धरवाए लेई। का रे हे बेटवा हे। का रे माई, तोके देखात ना पियजिया? अरे हमरे देखात खूब, खाचे उचे नाई है। का बोल? एके बात तोसे कहवैया है, मान ले, सुन ले, तोरे हक में अच्छाई बिना कहत है, अगर सुन त बताई। अब माई बाप के बात न मानब त केकर मानब? बोल का कहत? जब तक तै घरा रहत है ना, तब तक नाय कौनो झकतेन मुहारे दुआरे। आ एक मिला यही बा मोटका नदी के गाड़ा, मोट के बा। दोस्तवा हमार आ रहा का, कुछ मांगत रहा का? करियवा नदी के गाड़ा। मांगत रहा का कुछ? काऊ मांगे? तोहरे मेहरिया सुनी रोज बतियावत है, पतन के थवी। काऊ मांगे? का कहत है रे माई? काऊ मांगे? वही मेहरिया के लगा तोहरे रोज आए चपका रहत है, वही से बतियाए। पता न का उनके में समझे थे। तोहर मेहरिया पता न उनमें का खुश रहत है, बतियावे बिना। इतना निक हीरा हमार, और खुश रहत हिन करियवा के लेके। अरे, का रे माई, कहाँ देखे रहे रे? रोज आवत है तब, जैसे तू हटा था, पता न कहाँ सूंघत रहत है। काम जब चला जाई तब? हाँ। इतना माई गुस्सा लागत है ना? गुस्सा लागत बा, हम हट जात है, तू अपन ही गुस्सा दिखावा, अपन मेहर ना संभाल पावत है, तोहरे बस का ना तोहर मेहर, हटत है हम, तो हमसे ना बर्दाश्त बा। मैया रे मैया, अरे मोरी माई रे माई, अरे मोरी माई रे माई, ओके लियाई जवैया आई मुंबई हो। अरे बाप रे बाप, हमरे साथे इतना दगाबाजी करत है। बतावा, हमार माई जना हमें बतावत हो, दुनिया के माई बाप बतावा, समझावत है ना हमें, बतावा ना, रान पड़ोसी आके झगड़ा लगावत है ना, सही रहत तबो, लेकिन हमार माई आज सच्चाई जना खोलेस, हमार कपार खोलेस। अब हाँ चलत हई, उनसे हम पहिले मिलब। मुंबई जाए के बात बहुत दूर बा। अब उन्हें पहिले न नचाए नचाए वहीं खपस खपस जब तक न मारब न, तब तक हमरे करेजा के ठंडक न मिले। पहिले चली उनकरे लगे त। इनहू नदी गाड़ू झगड़ा लगाई देहे। इनहू त आग बबूला भा हन। अब दुनो जने मजा आए, कटो जुझ जब करिहीं, बम्बई नाई, यही अपने बजरिया में न जाए पाइहीं। बम्बई जाए के बतिये ही छोड़ा। अब हमरे जीव में तसल्ली होइ जाए। चला। मलकिनिया रे! ए भैया, हाँ? ले खाना खाई ले। कौन बनाए रे? भौजी। भौजी बनाए बा? हाँ। खाना धर। बोला पहले भौजी का। भौजी, यहाँ आओ। जल्दी आओ। आवत ही, आवत ही। ते हट, बगली, बगली, हट, बगली। का भइल? अरे भैया हो, ई का हो? हट जा, हट जा। अरे भैया हो। अरे माई हो माई। काहे मारत है? ई नदी गाड़ा काहे मारत है रे? काहे मारत है नदी गाड़ा? काहे मारत है? अरे बाप रे बप्पा। हैं? ये बतावा, तू काहे मारत है हमें? काहे खातिर मारत है? आज का था, पहले से पूछम। का ई तमाशा फने है रे? हमरे ड्यूटी जाए के बाद कवन आवत रही है? कवन आवत है? के आवत है? कवन आवत है? करियवा मोटका भैंसवा कवन हो रे? कवन हो रे? हमरे ड्यूटी आए के बाद हमें रखावत तो क्या? कोई तो ना आवत। तो पगला गया सर। अच्छा, ई बतावा, हाँ। तू कैसे बैठ के चोरिया में बतियावत रहला? कवन कहेस रे तोसे? तोसे हम ना बताई, पर हमें पता बा, तोहर मुंह नोच नाई बाज। क्यों रे? आए नहीं बता, समझ? नदी गड़ तोहसे के काला सा कि करियो मोटका भैंसवा आवेला। अरे गांव देश पड़ोसी पड़ोसे ना है, हमसे बहुत आदमी कहे वाला है। अच्छा। काहे तो ऐसन करत है? हट, हट, मोटका, हट, हट। लेकिन आज की हम अरे माई, हम तो माई, सुधारब। ई बतावा, आज माई। नदी गाड़ू तो बहुत बौराल होगा। ई बतावा, रात रात भर कैसे हूँ हूँ बतियावेला? हम सोचिला पबजी खेलत है। ई के रुबिया ह? के रुबिया ह? कवन कहेस पहले बताओ, ओकर हम खाल खींच लेई। हे के बताए कि के कहला सा, हम जान गेली है ना, हम जानत हई। बोला, कवन कहेस बताओ थे, कवन आग लगाए? तोहसे के कहलस? हैं? तोहसे के कहलस, ओके पहले बतावा। हमसे जवन कहे, हम तोके पुछाई एक दिन। हमहू पुछाई वही दिन, जहिया तू पुछइबा वही दिन हमहू लेकिन आज हम तोके मारब। आज हम तोके मारब। त हमरे साथे काहे धोखा करत है? का करे त आई हमरे साथे? त हम तोके छोड़ब? अरे बाप रे बापा, अरे बाप रे बापा। हट जा माई, हट जा। हट जा। हमहू मारब। माई, आज मार बताई, हमरे जिंदगी के साथे खिलवाड़ करत कि ना? समझा भैया। देख, देख माई कैसे करत, देख। हाँ, तो देख ले, तोहू हमर जिंदगी के साथ खिलवाड़ कर सके। अरे बाप रे। नदी गाड़ू हंसले, हमर बार छींट छींट के मारत है तू। हाँ? कड़ुआ तेल देत है लगावे खातिर। हाँ? गमकौआ तेल तोहर जर जाला, अब बार हमार खिच खिच मारत है। मुंबई जाबो, मुंबई जाबो। ना जाब, ना जाब बम्बई। मुंबई जाई, लहंगा पहनब। हे, तोरे संगे के जाई रे? हाँ? नदीगाड़ा, तोरे संगे के बम्बई जाई? हाँ? कोई जाबे न करी। नदीगाड़ा कैसे कह रे? नदीगाड़ा कैसे रे? नदीगाड़ा कैसे कह रे? तो तू हमें काहे के मोटकी भैंसिया कहत है? हम मारब। मोटकी भैंसिया, भैंसिया, भैंसिया। अरे, हम हे, भैंस ही। सुन, सुन, सहूर से बोले के का हव रे? का फाने हा, का हमरे से जिंदगी से खिलवाड़ करत है। हाँ, तू हमरे जिंदगी साथ ना खिलवाड़ करत है। लाली लिपस्टिक तबाय कहा था, कहाँ जात हो? 75-75 रुपयो 2 दिन खतम हो जात। देखावा। नदीगाड़ू से जब देखा तब कहबा पोत लेवा कर, पोत ले, जब पोत तक खतम ना होई, खतम ना होई, खतम ना होई, खतम ना होई, आय, खतम ना होई। मरबे? हाँ, मारब। मरबे? हैं? तू जैसे गलती करत है ना, हाँ। हमके मारत है तो हम ना मार के गलती करत तोहके। 1 लाख रुपये चला हमरे पीछे खर्च कर दे। 5000 वाली साड़ी लेबू? नहीं। लेबू 5000 वाली साड़ी देवाई ना पहिनम, ना पहिने लायक है का 5000 साड़ी? 5000 को। हमरे सड़ुआइन दे दी अपने। हाँ। ला देवाई थे। काहे ठे देले है हो? काहे ठे देले हुआ? आ कौने सड़ुआइन से बतियावत है नदीगाड़े? ए, कौने से बतियावत है? दवा कम फिर नदीगाड़ी कह दस, फिर माई नदीगाड़ी कैसे कहे? हम कहब, कहब। तै हमके मारत नदीगाड़े तक कहा थे रे? काश हमार माई बाऊ ना गाँव में रहता नदीगाड़ू तो आजे भाग के जाई तोहरे तेन देखावे। समझाई ना, समझाई कौने से सहूर से रहो रे, हाँ? सहूर से रहती काहे नहीं, कहाँ भागत है, बाजत है। कौने से अगिया लगाए बतौती ना? हैं? तोहके कौन अगिया लगाए बा, तू बतावा हमें। ए, तई अपन समझ, उ अपन समझाई। तोने पता नहीं कौन आज के बाद नदीगाड़ू ना हमरे आगे पीछे अइहा जइहा मत। दांत जिन दिखाई। नेकुरा उकुरा फोड़ देब वहाँ का। ए, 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 अरे, हट जा, हट जा, हट जा। एकर सक जाए दे, जाए दे। आदमी हवा ने काट दे, पिठिया फाड़ के भूसा भर दे नदीगाड़ू तोहरे। भर, अब तोर भराए भूसा। हाँ, तू का भरबा भूसा? चल माई चल। अब एके हम दिखाई देब। सहूर सीख ले। दिखाई देब, बाजारे जाए देब तोके घुमाए, मुंबई बड़ी दूर बात। हम जाबे न करब तोरे संगे जाके अपन बेइज्जती कराई का? जाई रे तोके। के लियाई जाई तोके? तोरे संगे हम जाबे न करब नदीगाड़े। जाओ, बराबर बाजत हैं, बराबर। नदीगाड़ा। हाँ, दुनो मिले अब मारी के मारा कइले हैं, झगड़ा कइले हैं, अब हमरे दिल में सुकून मिल गया। भले माई मामा ऐसे मार कराएं, ऐसे झगड़ा कराएं, दुनो जने में ऐसे अब रहे ना, तब ना जइहीं मुंबई। मुंबई जात रहिन माई टहराई, बाटिन टहराई लाए। 2 लाख रुपया लेके चला, खूब खेलब, खूब खाब, खूब टहरब, फेमस दरे पे ले चला हमें टहरावा, फेमस मिठाई खियावा। चला जा खा, अब हमरे जीव में सुकून मिला बाटे। अब तो तू बजरियो न जाए पाइबू, मुंबई के तो बतिये ही छोड़ा। ए नदीगाड़ू के साथे ना हम रहबे ना करब। ई जब ले चूल्हा फूक फूक खइया ना ना, तब ले ई सुधरिया ना। नदीगाड़ू हंसले में इतना मार मारे ना, हमार पूरा पीठ उठ पिरात है। चलत है अपने बूढ़ा से जौन 20,000 देले ही ना, वह लेके नैहरे जाब। अब रहबे ना करब। नदीगाड़ू अकल मराए, रहबे। हे अम्मा, हे। का, का अब तोहार घट गया? हे अम्मा, हमार कुछ घटल उटल ना हा। जौन तोहे पैसवा देले रहली है ना 20,000, अच्छा। उहे हमें दे दा। अब हम इनके साथे रहब ना, अब हम नैहरे जाब, ओही पैसा से अपन खर्चा देखब। चल ठीक हो, लेके आवत है। हाँ, जल्दी करा, काहे से अब 1 मिनट ना रह पाइबे, आदमी को मुँह देखे के मन ना कहत बरच को। अरे तोरो जोर ना थामा करत, उहुक ना थामा करत, तोहने अपन समझा, हम जात ही पैसा लेके आवत। हाँ अम्मा, जल्दी तनी करा, अब रुकब तो 1 मिनट ना। ई नदीगाड़ू जैसे हमें मारे ना ना, वैसे इनके भूज नाइब हमहूँ। अरे, हे हो, अरे, एके हम पैसा दे देब त चली जाए नैहरे। कुल त हमही करे के परे, बाहरे भीतर दौड़े के परे, खाना पानी करी, घासो कोयर करे के परे, गोरुओ देखे के परे, सारा जिम्मेदारी हमार आई जाए। ऐसन करी ने कि पैसा एके न देई, कौनो गेम खेल जाई, जहिया ई नैहरे न जाए, ले जाते धई देबै, एके देब न पैसा। हाँ, अरे मोरी माँ, अरे मोरी मैया हो मैया, अरे मोरे राम हो राम। का भल अम्मा, का भयल? अरे बहिनी, कुछ ना कही जात बा, अब हम तोहसे काउ बताई। का भल अम्मा, काहे छपटियात हऊ? अरे रनिया, जवन तू पैसवा देहे रहू ना। हाँ। अरे मोरी माई, का जानी कवन तालवा तोड़ के बैगवा उठाई ले गई, अब हम का करी, कवन जवाब तोहसे देई? 20,000 रुपया देहे रहे? हाँ बहिनी, हाँ। अरे हमरी माई हो, अब का करे, कैसे नैहरे जाब अम्मा? कैसे जाए कही रनिया, कितना बड़ा नुकसान हमार होई गया। हम तो यही चक्कर में परी है रे मोरे बप्पा रे बप्पा, अब का करी? हे अम्मा, जाए दा, मूड़ मत पटका, नैहरे जाए वाली बात बा ना, तो नैहरे न जा, बाकी तू ऐसे रोवा मत अम्मा, हमार करेजा फाट जाता अम्मा। हमरे कुछ कैसे रहे के पड़ी ना नदीगाड़ा के साथे। हे अम्मा, चुपा जा, जानू। पैसा बा ना गाला, जाए दा। का कही रनिया, बड़े कसम से उतना पैसा आई रहा। हे हे अम्मा, टेंशन मत ला, ओतना पैसा आइ जाई बहुत। जाए द, नैहरे जाए के रहली, नैहरे न जाब, यहीं रहब कैसो। जब होई तो जाबै। अब चला अम्मा, जाए। चला रनिया, तो जना इतना समझत हऊ। चला। कहो बहिनी। का बहिन, का भा? अरे बहिनी, हमार पतोहिया इतनी नाटकी बा, ऐसे तोहरउ बा का? अरे रनिया। अरे बहिनी, तोहार पतोहिया कवन नाटक फैलाए देहेस, तनिका हमहू बताऊ तू। अरे रनिया, काउ बताई, हमार पतोहिया ना बम्बई जाए बिना जुगाड़ बनाए रही, 2 लाख रुपया लेके। त नैहरे जहऊ के ना बा, पैसवे ना बा, कैसे नैहरे जाई? इतना दूर नैहर बा हमार। अब तब चली पूछ ले अम्मा से काउ बनी, कुछ बना के खाई के न पड़ी। देखी अम्मा कहाँ। अरे बहिनी, बेटवा पतोह हन, घूमै टहरै दे, अबै तोहार जांगर करेर बा, कई धई लेबू, जाए दे तू, घूमै टहरै दे तू। अरे बहिनी, तुहू गजब बाटू है, 1.5-2 लाख रुपया फूकई जात, कवन बात तू कहत हऊ? हैं? है तुम्हार समय है का, बुढ़ैया में घूमिहे क्या? चुप मर तू बहिनी, हम ई कुल ना बहुत बड़ा गेम रचे हई, दुनों में बिगाड़ ऐसन कराए देहे हई ना कि यऊ माई का जनही, मुंबई ना उ मलहनी बजरिया न जाई पाई, ऐसन गेम हम रच देहे हई। कवन गेम रचे हऊ? ऐसन रचाई रचे हई रनिया, अब तोहसे हम काउ बताई। अरे तनी बताऊ तू, हमहू कुछ जान जाइत। हे हो हे, हे, देखा मरिहा पिटिहा बाद में, पहिले एक हमर बात सुन ला, एकरे बाद तू जवन मन कही तवन करिहा। भाग, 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 हम तोरे लगे। अरे हम नैहरे चल जाए, तू जहाँ भेजबा वहाँ चले, बाकी ये सब आए, आए हमरे लगा, हमसे तोसे इतना विवाह हो, हमरे लगे आए मनावे हमें। तोर हाथ जोड़त ही, हमारे एक बतिया सुन ला। न सुन, भाग, भाग, भाग। नाही सुन ला, सुन ला त ना, त हमरे बड़ा एहसान कर देता। देखावे हमें मगरमच्छ का सो। मगरमच्छ का सो। हाँ? बस एक बात सुन ला। सुनम, न सुनम, न सुनम। चला आँखी से देखाई तोके। न जा। न देखबा ना, नदीगाड़ू भोगबा, तोहू भोगबा, हमहू भोगब, जिंदगी भर भोगल जाई। आज तो एक बात तक कह देत है, लेकिन आज के बाद तोर बात न सुनब। लास्ट ये है हमार तोर। हाँ, ठीक बा। चल। हाँ, चलावा, चला। अरे हे बहिनी। अरे बहिन, बतावा। अरे जब तू पूछता ही हऊ ना, त हम बतावत हई। बतावा बहिन। कहत हई न, जवन गेम रचे रहे ना, बेटवा से जाए के बताए कि पतोही के पीछे का जानी कवन परा बा। हाँ, अउ पतोही से कहे कि बेटउआ का जानी कौने लड़की से बतियावत है। अउ ऊ मारी के मारा दुनू केहन, हमरे जीव में तसल्ली होई गई कि अब इन्हने मुंबई न जइहीं, जइहीं त दुनिया के पैसा कौड़ी खर्चई करिहीं। जब मारी के मारा झगड़ी के झगड़ा दुनू केहन है, तब हम जान गए, अब हम स्वतंत्र हई। अरे, खेलू, बुढ़ाई में जवानी वाली गेम खेल दहू। बस बहनिया बस, हम बहुत खुश हई। अब इन्हने ना मुंबई कहा जाए के कहा, इन्हने अब हे बजरिया न जाए पाई। अरे बहिनी। अरे मोरी माई, अरे मोरी माई, अरे का बरे, का बरे, अरे मोरी माई। गिर उर गया का, फोनवा काटे ना आई हऊ। अरे बहिन का। सुन, आज सबसे ते बोली जिन। देख ला, देख ला, तोहार माई का करत हईन, देख ला। का? देख ला, तोहार माई पूरा लीला रचे हईन हमन के अलगावे खातिर। अच्छा, एकर मतलब माई तोर पूरा साजिश रही ताकि हमने मुंबई न जाई, दुनों में लड़ाई हो जाए। अरे बेटवा, कौनो ऐसन बात ना है, ई गलत फहमी। आज से हमार तोर रिश्ता खत्म, ना हम तोर बेटवा, न तै हमार माई। हमहू तोर पतो ना है, न तू हमार सास हो, समझू? चल। हाँ। दुनों मिले चल जाए परदेस। अरे, इतना गलत गलत तोहने कहाँ सोच ले? अब जिन बोली, कहा दे मगरमच्छ खासू तक लगाए देब तोके। हे बुढ़िया, अगर दुनों जने मारे में ये इससे माई के नाते बेटवा पतोही मार हो जात है और ने घर बर्बाद हो जात है और दुनों अलग अलग हो जात हैं। अरे हम का भगवान करे ऐसन माई केहू के न मिले जौन अपने बेटवा के प्यार के देख न पावे। हाँ? आज हमने में इतना प्यार बा, हमने घूमे जात है, का हमने बर्बाद करे जात रहे का? आज तोके लिए जात रहे, बिहान तोहरो बारे में बात करत अरे चुप रहो, चुप रहो, हम कुछ ना कहे तोहन के। कुछ ना, काहे कुछ ना कही, हैं? हैं? ये लड़के जौन करत हन कि माई के अपने मार देन, लेकिन माई के बारे में केहू ने पूछे कि माई का गेम खेले रहीन, माई काहे पिटानीन है, हैं? सब कहे माई चाहे जवन कहीं ना। अच्छा, ये लड़के बतावा कुछ न बूढ़ा, बोले। ये बतावा, अगर हमन मरिया कर दे या कोई के लग गल होत, अपन निपुर गल होत, या तो फिर का कर तू? अब ज्यादा बकवास जिन कर, चल सीधे निकल चल। अरे का हम कहे रे, कुछ बतइबे, तोरे बारे में तो कुछ कहता ही नहीं है। जितना अपने बहनी से पूरा गेम बताई है ना, कुल हमन सुन ली। हमने प्रति साजिश रही तोर, कुल हमने सुन ले अच्छी तरीके से। नहीं बेटवा, तोहरे बारे में नाय कहत रहे लाल, बहिनिया आपन बतावत रही। हमने जाई ना, हमने बारे में ना कहत रही ना, चल निकल ले। अरे भैया, सुन, सुन। हाँ। हम तोके ना कहे पतोहिया बर्बाद कइ दे। बर्बाद कइ दे। पतोहिया के घर ना हो, पतोहिया के लड़किया ना हो, पतोहिया के तू सास ना हो, पतोहिया के हम आदमी ना हो, पतोहिया के ना चिंता बा कि हम यहीं रहे के बा जिंदगी भर। तू सिखैबू पतोहिया के तब चले उ अपने मन से। अरे बेटवा, जवन गलती किहे माफ करा, अब ऐसन गलती माफ करे लायक ना है माई ते। माफ करा लाल, हम जानत रहे पतोहिया बर्बाद कइ दे, यही बिना इतना गेम आज ये पैसा चोर उठाए ले गयन, अगर बिहान हम तहीं कह दे, तहीं चोर है, तब ऐसे अगर करबी त कह दे न कि ना, माई नहीं पैसा तहीं धइली। नहीं बेटवा, हैं? पैसा चोर ना ले गया लाल, पैसा हम धरे है। हम भैया, तू पैसा आपन ले ले। पैसा चोर ले गल। मतलब इहो तोर चल रहा? हाँ भैया। काहे ई चाल खेली? हम कहे पतोहिया चली जाए। हे हो जाए। नहीं, अरे। अम्मा हईन भाई, सबकर माई है सोचत है अपने बेटवा पतोह के बारे में। ई ना समझे तरह नहीं चला, समझ अब बस हो गयल। ठीक। लेकिन पतोहियो खुशी होत कि ना? सुन, सुन भैया। अपने आदमी के साथे जाई, आई, उठी, बैठी, हर चीज करी, लेकिन सास के मकौन जलन हो? हम कहे बेटवा पतोह प्यार देखे के चाही कि ना देखे के चाही? हाँ? बेटवा पतोही खुशी में सास खुशी बा। हाँ बेटवा। ओके और कौन खुशी चाहे? सही कहा था। ओकर परिवार खुश तो वो खुश ना। हाँ, हाँ, सही कहा था। तब आज से ऐसन मानसिकता अपने अंदर जिन रखी कि हमरे अगर बेटवा पतोही में प्यार बा, उन्हें कुछ करत हन, तो बीच में रोड़ा बनी। नाही बेटवा, चल। हम सोचे न पतोहिए नैहरे चली जाए, तो कुल जिम्मेदारी हमें देखे के पड़े। हाँ। हे अम्मा, जाए दा, उहे 20,000 दे दा, इन्हीं जाए घुमावे, बल्कि हम तोहार रहब, सेवा पानी करब। नहीं, अब चला, अब तोहरो मन बा ना, चला तोहू घूमे चली, चला। हाँ हो, यही लगे अम्मू के लिए। अरे चला, भैया। ऐसा ना जानत रहे, हम कहे आज हम तक चलत हई, बिहान माई के लिए जा, माई तो सीधा अयोध्या लियावे जाला रहे, दर्शन करे। चला भैया, चला। पहले बताए होती तहीं के लिए चला होई।